हे अम्मा, आई तनी इहाँ आउ तू, तोहसे एक जरूरी बात करइक बा। का भा? अम्मा हो, देवर कहत हन इतना जाड़ा बाटे कि हमार जवानी उबलता, बिना मेहरी के हम ना रह पउबई, हमार जाड़ा ही नाई जाता, केतनउ रजाई ओढ़ी ना आवत ही। हमसे कहे कि माई से बतियाई लेते, जाइत मेहररुआ के लियाई आई। जाते काहे लियाई आवे? हम कहे कि देवर नेक काम में कैसन देरी, जा लियाई आवा, अपन जवानी उछाल मारत जुड़वावा। तब का? थोरो बा, जाई मेहर लियाई के चला आवे, मेहरी बदे आतुर भा बाटेन। हाँ, और का ना, हमहू त कहे, त बोलाई देत ही, कह दे। हाँ, बोलाई दे। हाँ, अपन बोलाई के कह दे, अपन जाए लियाई के चला तब का, जब बियाह सियाह भवई बाटे, त जाए अपन लियाई के चला आवे। और का? हाँ। ए हो, ए देवर। का? ऐ तनी इहाँ आवा। का भवा? का? अरे, जवन तू बतियान रहा ना मेहररुआ बदे। हाँ। हाँ, उहई अम्मा से बतियाने हत, कहत हइन जा लियाई आवा। त ठीक बा, जात ही लियाई का आउब। अरे, त गाड़ी घोड़ा ना करबा का? का होए गाड़ी घोड़ा? गाड़ी घोड़ा मोड़े मोड़े जाए, घुमाए फिराए, हम खेतारी खेतारी सोझे जाब, जल्दी लियाई का आउब। भला आज रतिये केतना जड़ाए हमरे। हाँ, हाँ, जा। ए भौजी हो, हम मेहररुआ पकड़ सोइब आराम से। अरे, ना। कुल महतारी के सामने बताई देबा का, पकड़ के सोइब? तब हम जाते लियाई का आउब थे। लाज शरम नाई बे। देखे में केतना नगद लागत है, और लागत बंचड़ है एतना। बंचड़ त हबई की है, दहिजरा के नाती के बुद्धि नाई बा। हाँ। यही हम बैठी है और कुल कह देवत हैं। हाँ, हेया देखत हऊ दुल्हनिया के आवे के बात करे, बुन्नी परइ लाग। बुनियाद त बा हमरे ऊपर। हमइ लागत कराही में खाए बा का? हमरे ऊपर परा एक है। हे अम्मा, ओ गए नाना, आवा हम तू चली पुअरवा अंदर धई देई। हाँ, चला पुअरा अंदर धई दे, और पूड़ी बखीर बनई आऊ। हाँ, ठीक बा, बनवाई दे, छोटकी बा बनाई दे। हाँ, छोटकी कह दे पूड़ी बखीर बनवाई, हम तू चले देखा बुनियात बा। हाँ, उहई तो। हाँ, चला। आवा। चला। चला फटाफट पुअरा धई ले, चला। हाँ, चला। निकारा अम्मा। हाँ, ले जे धरा हाली। और निकारन धई के आवत है। हाँ, और निकारत है। ए अम्मा हो, काउ बने? बताई दे का अम्मा। बने, पूड़ी बखीर बने, आवत बाटे छोटकी। अच्छा। देवर गहा ना नहीं जानत हऊ न छोटका, उबाल मारत रही उनकर जवानी, त अम्मा कहें कि जाए तब लियाई आवे। दौड़त दौड़त खेतारी खेतारी गएन उन्हें लियाई आवे। पानी बरसत रहा तब उ हरकत है माने नाई। हाँ, बुन्नी परता, कहाँ बरसता? अरे बुनियात रहा, डगरे डगरे अइहीं, एक त गाड़ी मोटर ना लेके ए दीदी हो, पानी बरसत त भीज जाइहीं। भीज जइहीं, देखा जाए। तू जा रच के भातउ नाई देहू, और रोटी अलग से बनाई देहू, काहे के कि दाल पूड़ी सब नाई खातई, और दाल भरी पूड़ी और खीर बनाई देहू दुलहिन बिदा। हम इहे पुअरवा धई के आवत अही। ठीक बा दीदी। बारिश होत बाटे, हम सबे धई देई। निकारा अम्मा और निकारा। हाँ। खींचा, खींचा, उहे ऊपरई वाला खींचा ना। अरे। हाँ, दे। ले। गाड़ी साड़ी नाई कई पाएन नदी, गाड़ी ढेला ढेला खेते खेते में से चलता है। इनका पैसा नाई जुहाता। तू ढेला ढेला न चलबू? नहीं। त रानी टेंशन काहे ले हऊ? हम बाटी ना, चला तोहे कोरा उठा ले चली। चल नदी, गाड़ी उतार, उतार। हम तोहे जब कोरा कोरा ले चलत है, त उतारी का करई? उतार। ले भुजरी उतार दे। घरे से खाना खाए के आ रहे दुई रोटी, और दो रोटी हमरे पेट में कहाँ जनात, हमरे भूख लाग बा इतना जोर से। भूख लाग बा त कतौ बर बाजार परे तब ना। हाँ। अभी हम शॉर्टकट रास्ता से लियाई चलत है, चला हाली हाली। अरे पैदल लियाई चलत है, दो रोटी खा रहे पच गवा है। पच गया त चला घरे वहाँ खाऊ फिर। हाँ, और इतना खाना बनाई दिया कि हमें खाए के मजा आवे। हम माई आज पूड़ी कचौड़ी कुछ बनवाए बा। हाँ, अच्छा, अच्छा बा है। त चला, चला। दाड़े दाड़े लिया चलत है नदी गाड़ू, ना कि चार चक्का ले ले। चार चक्का तोहार बाप हमें देहे। अरे का रानी, कैसे तू डोलत हऊ, हमरे ना समझ में आवत बा। हाँ, तोहार दाढ़ बड़ा निक बने, थाम ले, कोरो नाई थाम पाए नदी गाड़ू। ई जना हमार दाढ़ हउई। पता न के कुल काट लेब दुनू ओर, इस पतील के बाटे त देख के डोला ना। 500 रुपये लगा के चार चक्का नाई कई पाया है। हाँ, तोहार बाप दे रहा ना, वही साइत हम बैठ के। हाँ, गाड़ी वाड़ी होई त मजा आवत, शादी का रे बहुत निक लागत रहा। और अब ऐसा लागत है जना कबाड़ खाना में जात ही है। मुँह देखे उ गाड़ी में जाई लाए बा तोहार। हाँ, तोहार बहुत निक बने, जैसे तू है ऐसे तोहार डाँड़ फाड़ बा है। हमार त रानी निकई बाटई, लेकिन अब तू काँव काँव जिन करा। अगर तोहार गोड़ पिरात होई त हम तोहे कोरा ले लेई। हाँ, जाने गड़हा में गिराई देना। चला ठीक बाटे, कोरा ले ले। अरे हे, छोड़ा। चला, चला, कोरा, कोरा चली। हमरा भूख लाग बा है। तोहरे भूख लाग बा है त हम खाना बन जाई। त का करी? कतौ इहाँ नाई के जा खाई ले रची। पैसा त ना लेके आई है यहाँ। गत रहे विदाई करावे, तोहार बाप 200 रुपये जेब में नाई ना आयन। हाँ, शादी होइ नहीं, खाली तोहरे कपारे पे हमरे बांध देहे हन। चल के गुचुला हमरे घरे। हाँ। माई बनाए खीर पूड़ी, इतना उतलाई उतलाई गिरा जिन, इही ना पाई जाबू खीर पूड़ी। धीरे धीरे डोला, एकदम एकदम जैसे गाय डोलत हिन। हाँ, गाय डोलत हिन, नदगाड़ू नहीं तो आवा जल्दी से। कचर कचर करत हइन छिनरऊ, नाई खाली हाली चली। खेते खेते लियाई चलत हन नदगाड़ू, हमार बपवा बौरान रहने, बरधा से बियाह कई देहे से। हे रानी, इतना जिन बोला तू। का करी? अब हमरे गुस्सा लागे तो है ना, कन्हैया उठाई के ले चलब हम। गाड़ी में दम बा, कन्हैया उठाई लेबा? हमरे? हाँ। हमरे काहे गाड़ी में दम ना आवे, चला, तोहे कन्हैया ले चली। हाँ, चला। लेकिन बड़ी वजन बा, 10 किलोमीटर चलत चलत तो हमार लागत टट्टी निकल जाए। चला। लेकिन आज हम तोहे पकड़ के सोऊ बनियारे में एकदम मजा आए। चला। हाँ, चला। चला। ए, उतारा, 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 उतारा। अब का भवा? हमरे टट्टी लाग बा है। अरे मोरी माई, हो गया हगवासी। अब कई किलोमीटर घरा बचा रहा? अबे 10 किलोमीटर बा ने। अरे अब कई किलोमीटर बचा बाटे? अरे तब अबे चल के घरे तोहे खीर और पूड़ी खाए के बाटे, थोड़ी देर थामे रहा। अच्छा हाँ, 1 मिनट। अब चला। बवाल फाने हऊ तू, अब हम कोरा सोरा ना उठाऊ, पैदल ही डोले खोई डोला। नहीं, हम ना जावे, हम लौट जाते अपने घरे। चल छिना, चल। एक त हमार बाबू पगलान रहन, हगनही मेहरारू से बियाह कराए देहन, तई हाली हाली डोल। हाँ, डोलत त हई, गिर परी क्या? इतना त अच्छा बाटे जाड़ा, हमरे बहुत तेज लागत है। पकड़ काच कचकचवा सोई, हमरे ठंडी ना लागे। चलता? हाँ, चल। अब कितना दूर बा नदगाड़े? अब कितना दूर बाटे? ई बाउंड्रीया केकर देखाता? हमरे त है। हाँ, बस। सड़वा तहार हौ का? सड़वा तोहरे बाबू क हौ। अब आई गऊ घरे, अब पल्लू ले ले मुँहे पे। अच्छा। हाँ, खाली राती खोलू ने। हाँ, नदगाड़ू, चला। चला। ए माई, आओ जल्दी से, आई गए दुल्हन ले आई के। आई गया? हाँ। चला, बढ़िया बा। दे पी। पिया जिन, धार दहेड़ी है। अरे वाह, आई गया का देवर? हाँ, हाँ, दुल्हनिया देखा। हाँ, चला। हाँ, नगद बाटे। घरे में। या देखा, या देखा। उतरि आवा दुलहिनी अब का लजानु, उतरि आवा दुलहिनी अब का लजानु। ए, छोड़ा रचकता। का भो? तब तक कहू हम ससुरे घरे जाबै। जहाज करे हो का उतरि आई? अरे कोरवा में से उतरि आवा। हाँ, कोरा उठा के लिया, एन्ने दाढ़े दाढ़े लिया कायन है, चखरोटे चखरोटे। इन्हें कहे रहे गाड़ी कैली है, एहर आवे अम्मा, इन्हें कहे रहे गाड़ी कैली है, तो बौरान रहन गाड़ी नाई करन तो का करी? तिनकर बाबू जौन चार चक्कवा दे रहे हैं, ओमन हम आता ही ना रहे, इतना बड़ा का रहा आंगन। चार चक्का है, उ खिलौना है इतना बड़ा का। तू इस गा होइत लिया का रहा होइत। अच्छा, अंगना में पाए रहन चार चक्का, केउ खिलौना समझ के दे रहा, तू ही गाड़ी समझता है। हे भौजी, बेड़ा सजाए है। चल, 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 जाई। जाई लेके सोई। जा। चल। देखत हऊ अम्मा, एस गरमान हन लइके भागेन। आज इनकर जाड़ा बुताई जाए, लागत नहाइहीं आज। और का? एक हफ्ता से नहाए नाई है ना, आज नहाई लेइहीं। हाँ, आज नहाइहीं। तोहू तो मौरी औरी ना छुटै देहे रहू, पगलान रहू, भतारे के लइके भीतरान रहू। का दीदी, अब इहे कुल बोलबू? हाँ, उसकी मारत ही ना पनिकदानी पे। आजकल के बिटिहनी बेटहना बौरान रहत हन। तहू तो लड़को लियान रहू, आपन नाई बुलाई के का? हमें तू उतारे रहू का? हाँ, उतारे रही हैं। ए भौजी, कवड़िया नाई बंद होता। ले, सिटकिनी नाई बंद होता टाई। का, अब जा सिटकिनी बंद करे। अरे, कुर्सिया जो सोफवा पाए है, उहे दरवाजा के लगा सटाई दे। केहू ढकेले ना। तै घर में दूध लिया एक गिलास। देखा तहू केतना तहार बेटवा पगलान बा। और का, एकदम ऊ होइ गए हन, जड़ाई गए हन। हाँ। हरदी उरदी नाई को नहीं, दूध अरे तबन ताकत आए। हाँ, हाँ, मेड़े मेड़े आई हन बेचारे के लिए आई के। तब का। अरे कैसन दुल्हनिया हुआ बाथरूमवा में भागता। अरे ओकरे संडास लाग बा हमारी जान। हाँ, लागत त बा। हाँ। अच्छा, चला अम्मा, बैठा, देखी कहाँ जात, बताए उताए देई। हाँ, जा, अब जा। मुँह जुठरवाई देई। हाँ, मुँह जुठरवाई दिहू, बताई दिहू। हाँ, ठीक बा। हाँ, संडसिया ची देखाई दिहू। अरे, उ खुदे भगी जात, हमरे जन बेटउआ से। हमें लागत तोहरे ते जान पूछे से। का? देवरे से पूछे होए ना। हाँ। हाँ, चल, आओ, देखी, आओ। चल। कनी कवन हवे, खोलतौ नाई बा, खोल रे भाई, ही तिड़िक देबे, जोर से लाग बा हमरे। छी, छी, कितना बसात है। ए! आग लागे जाए, एक त ई कुछ चूड़ी सूड़ी निकाल देते, जौने जल्दी जल्दी खाई। बाथरूम चली गए ना, हमार पेटवा और खाली होइ गवा। केहू खाए चाहे ऊपर पड़े जाए। ई चूड़िया ना बड़ा लइले है हमार बाप। गई नाई रहे ना, इही के नाते। हम जाई था ना तो बहुत बढ़िया से लेई था और दामो कम कराई लेई था। अब खाई जात ही, पता ना नीक होए कि नाई, इहे पूड़ी बखीर बनावा है। मस्त त बा है। अच्छा भवा, आजे आई जे इतना अच्छा खाना मिल गया। थुकचुअनी चली गई रही ना संडसिया में, इतना गन्हात रहा सरवा, सांसे नहीं लेवात रहा। नीक बा है सब्जी। का रे छोटकी? आय रे दैया, कहो, पूड़ी बखीर तोहे बिना बनवा जात रहा, तू सब्जी चावल लेके झटकइ लागू। अबे न पूजा भवा, न मौरी के चढ़ा, न देवतन के चढ़ा, तब से तू भका भक मारे लागू अपुनई। डिस्टर्ब मत कर, हमरे बहुत जोर भूख लाग बा है। कैसन भूख लाग बाटई है? पूड़ी बखीर बना रहा, उ कुल के खाए? तो हम का करी? का करी? दुलहिनी बिदा रहत ह, मुँह जुठार जात ह, दुलहिन आइबा त बने। अब बतियात रहा, हम खात हई। ई का दीदी? देखत नाई हो, इनकरे आग लाग बा। अबे पूजा भा नाई, मौरी पे नाई गए, बैठ के का रे दुलहिनिया, लजातउ नाई है, तोर दुनो जेठान बैठी आइन। जैसे राक्षस बहिन लगे, घरे अपने पाए नाई रहीन। दुए रोटी खाए के रहे, रास्ते भर में चले है, पच गवा नाई। और एक तो आए त चली गए संडास, तहार बिटियावा गई रही है, गन्हवाए रही इतना। उनकर बिटिया ना, हमार बिटिया रही। हाँ, तबे तोहरी के नैया रही मोटका। मोटका। और चूड़ी उड़ी निकार दे हऊ। हाँ, बड़ा रहने। बड़ा रहने। अरे, तो मने पहिन के खाता कि निकार के खात है? हम गए ना रहे बाजारे, हमार बाप बड़ा ले लेहेस। बड़ा ले लेहेस। करेला जात नाई है, ते दुआर में बैठ के ऐसे खाता है, चाहे जे देखई ताकई। ए दीदी हो, देखा के देखत है? तो हम औसा देखत है न, और के? चिन्हत नाई हो के देखता? हमें बतावत है हो, देखा के देखता? अम्मा देखत हइन, देखत नाहीं हो कैसे खात हइन। और घूंघट कइले। खाबू? नहीं, हम ना खाबई, हाथ होत ना करे धोए। दुल्हनिया, तोका के बाथरूम में देखा रहा, अकेले कूद गए बाथरूम में कोरी। काहे के? आई नाई है का, कब हऊ? आई नाई है त हम त कही त न चिन्हबे। पहिले हेंगे कई जात रहा, अब वहीं करे लाग सब। जैसे ही हम सबे तोका परछे ओरछे कहे जाए भीतर, त भगे बाथरूम में चुनरी उनरी फेंक के। तब का न? हमें लागत जोरान रहिन तबई गइन हग लिहिन। खाबू? नाही खाबई ने। धई देतई काहे खनवा में जुटी है? हम सबे बैठी है तब भका भक मारे जाता है। अबे केहू खाए नाई, नन्हन के आग लग गए। देखत ना यहू, बोल नाई पावत हइन, बझत हइन, तब भरे जात हइन मोहे में। ई नाई कहत हइन रची थमी जाई। का करे बोली, कौन जरूरत बा बोलाई के? तब का बोलत हूँ तब ठुसे? हे अम्मा! अबे अम्मा नाई खाए हइन है। अम्मा हो! बोलावत ही न, देखे अपने पतोहू के, केतनी गुनी पतोह लियाई आई हइन। हम सब पूड़ी बखीर बनाए है, ओका भवानी के भक्खरे में नाई देई। जा उहाऊ, उहे रतिक चपाऊ ने। हाँ, दा उहाऊ। अब एक खात हइन तब से उहाऊ। रहई दे तू काहे पल्ला लेके, निपोरत हू कब्बे के, लजादुर भई हऊ बड़की। तब का लजाम ना, तोहरी नाई गांड खोल के चौड़रा मारी। कम चौड़रा मारत हू का, संडासी ले पहुँच गया हूँ। भर ले, भरसाई में आग लाग बा। का भा? का भा, पूड़ी बखीर बनवाए हऊ, देवता दानी खाबे नाई के हन, या बैठी हन मर भग के। सब्जी भात लइके चापै लागिन, इनकर मुँह जुठरबै नाई के। बतावा, पूड़ी बखीर बना रहा ना तोहई बदे। हाँ, जा ना खाबे, तोरे सबके मने कई देत हई। अब तो हमार भरी गवा बा। देखत हू, जवन पतोह लिया आई हऊ, हमार देवरई बौरान रहन, मेहरी बिदा रजाई गद्दा कमी महसूस होत रही। गरम कई पानी चुरक नाई दे होई त एक बाल्टी जवानी जर गई होत उनकर। ले इनका समझावा। का समझाई हो? देखत हू न मुड़े पल्ला लेबे न कुछ लेबा। नात रिश्तेदार बुआ उआ सब बैठी हइन, वाह अम्मा बैठी हइन, चश्मा लगा के ताकत हइन। आग लगा जाई अम्मा। आग लागई जाई। केहू के लजातिन डरातिन ना आई। कुल धोई पी ना हन त का होए? ले तोहई खाई ले, ले चाप ले। हम काहे खाई? तोरी तरह मुंह खोल के खाई क्या? उहो बहरे, हम बड़बड़वा रही, ई बड़बड़वा रही, खाबै वही कहा। तब बड़की माई पहिले भर लेने, लजात हइन, ला ओढ़ ले। लजाई गयू न बड़की। तू बहुत तोपे हाउ ना आपन। हाँ, हमार त लड़के बच्चा वाला है, यही है। तोहरी के नहीं, हमार बिटिया बा, संडसियम गई रही, देखे होबू। हाँ, देखे रहे, मोट का भैंसेस बा। हाँ, भैंसेस बा। ठीक मारा तो दहियर के नतिया बौरान रहा। हाँ। हाँ? अबइ नान्ही बारी रही, रहइ दिहे होत है कुछ दिना। अबइ लड़के यही देखत नाई हो, पेटे बिदे मरता। पेटे बदे मरत बाटइ, अउ रही होतइ, सब सीख लेतइ, पढ़ लेतइ। अउ नहीं तो दहिजरा के नतिया बौरान रहा, जात है लियाइ के आउ, जात है लियाइ के आउ, कूदा रहा। ले समझावइ आपन, देखइ है। हाँ, लइ जाई चरावइ, मेहर पाए हन है। इनका के बहोरे, बरधा उठाइ लियाई हन है। तू बरधा, तू भैंस। तोहे लइके हर जोतब का? बड़ी आऊ है। एक तो उतई मान हगवासी होइ गइन, भगिन संडासे में। लाज शरम नाइन, सब इही रात दौड़त दौड़त भगिन, चुनरी फेंकत की। तब तो का करी? का करी? सक्सी रही नहीं है। घरे से लगा ढेर खाई ले रहन, मजे के पचबई नाई की। पहिनावा? पहिनाई, नौकर तो लागा यही तोहार। तब का ना? कुछ दिन रुक जा, नौकरे लगबू। तब ना पहिनाउब, इतना बोलत हू त। अरे नहीं। दीदी रहे द, जिन पहिने अपने हाथे पहिनी ही। हाँ। तोहरी नहीं यहाँ न दीदी। नौ तू कहे न? हाँ, अब ना आवा का। अब ना आवा। इनका सहूर सिखावा, नहीं त इहाँ से भगावा, हम बहोर ने पउबई। अब सिखावत पढ़ावत जाबू कि हम सिखाऊ? हाँ, चली बुढ़ाई दाई ले नहीं सिखाई सहूर। अब का करी, जब बेटवा पगलान रहा, गलिया आई, तब तू सभी अपन सहूर करतब सिखावे। ले, हमसे सिखाई, और का करबू? सिखाई पावत हन। और का हाथे के मेहंदी नाई छूटा, रसोइया में बैठ गइन चापई। अरे, जाते धोई के तब पहिन लेबे दा। पहिन लेबे। अब कायदे से रहे, ना त रिश्तेदार में गन्हवाओ जिन। तो का लागता, जितना जने आई हैं सब यही जइहीं त गाना गइहीं क्या कि नगद कर रही? जुटा बाटे। थूक देइहीं मुँहा पे। करे मुँहा थूक देइहीं। देखा कैसे जवाब देता, देखा रड़कट के, देखा भतार काटी के, देखा, देखा, देखा कैसे मटक के गई। मटक के गई। ले, और बोलावे। तहिन भले रहे, इतना दिन हमार तोर होत रहा, तई बल्कि लाख गुना नगद है उनसी। इतना बोल देत गाय, इसका हम जवाब नाई देतई। भले आड़े आड़े गरियावत है, वो अलग बात है। हाँ, उ त, वो हम त करबई करब। हाँ, तब इतना बोली हम बोली, माँ भतार बोलई जेठउत होई के, तब बेचारी सहे जाए, सुने जाए। अब देखई उहे दहिजरू के नाती अपन सिखावई, पढ़ावई, लेके रहई। हाँ। हाँ, रहत बने तुहू सबके अपन एक में रहू, ना त अलगे होइ जाओ। दीदी, बताई, इनकर संगे जिन रहू, ना तासी चूड़ी उड़ी पहनवाई, साड़ी उड़ी पहनवाई ही। अरे, साड़ी चूड़ी के छोड़, इतना इतना चपिही। हम त अलगियाई जात ही बस। देखत हू, उनकरे भरसाई में कितना आग लाग रही, भका भक मारत रहीन। बूढ़ा से पूछा के करम रही, हमरे सब में को नहीं कम रही ही, पूछ ले। काहे उनकरे में रही? न नहाए, न धोए, गिद्दी नस बा, पता ना हाथ गोड़ धोए से बाथरूम में से आए कि ना आई। वो आते खाना खाए ले। त अम्मा ओकरे में जइही, नरक मचावे। अम्मा हमार भक्ति नहीं, हमरे में रही, दूसरे कन जइही। हम दोनों जने बने खाए ले जे, हम, तू, अम्मा रह जाए। ऐसे चाल ढंग इनकर रहे न अम्मा, कह देब आपन भतार लेके जाए। भतार लेके अलगाई दी। एक तो न कमाए न धमाए, उनकर भतार बेवड़ा, खाली मेहर बिने चपना रहन। तब कब मिल जाए सोई जाए लेके। बदे त आतुर रहे। हाँ। गए दन से कूद के लिया आवे। जवन है ही हाफ माइंड हन थोर का। हाफ माइंड है। इतना समझाई थे, इतना उ कही थे, तबउ नाई समझते। नाई समझते। ए बतावा, अबे नान्ही बारी रही, ओकर महतारी बाप सिखौतेन, पढ़ौतेन, तब आई होतई। आय, नहीं ते गए लियाई के आएन, अब आपन सिखावई, पढ़ावई। कहाँ छता भगी जाता है रे? बतावा, छते फते पे सगरी दामत बाटे। कहाँ छता दौड़ी जाता है? उतर। जात हन लवंडा देखै। जो रे देख कूदै न मरि जाई। देख, देख कूदै न छता पे से। आँखी कबहूँ देखे बा छत फत। हाँ, पगलान बाटे, का मालूम कूदिन जाई। हाँ, छत फत देखे ना बा, अपन दौड़त है। हाँ। हर हर। आय, अब आला बाला ऐसे ऐसे करत करत को बाहर आ जाए, हम सबे चली जेल खटी। तब का? कचरी कचरी रोटी खाई। ला हा चुनरी पतोहू के चला तबका तबका करे हऊ, सेवा करे, संझक मीजे आए मिजवाऊ, गंधौरी हाथे। काऊ मीजे, मीजे, उ मीजे वाली बा, देखत नाई है कूदता। कूदता। हाँ? एस छते अटारी पे चढ़ चढ़ उछड़ता इनकी जैसे, अरे राम हो, 2-4 साल का आई हन, चार बियाना बियान हईन, भतार की काटाऊ। उतर जाऊ। एकर माने अब उ न मीजे, उ कहे तो तोहू सभी न मीजे। काहे न मीजब अम्मा, ओकरी की नाई होई जब का? हाँ। हमार गोड़ दबाई देवा किहू, मूड़ दबाई देवा किहू, हाथ गोड़ हमार बहुत पिरात है। हाँ, उ तो दबउबई। हाँ। देखत हउ अनिहार होइ गे, चला। हाँ, पूड़ी बकिरहा बोलाइ दे, अर्जा पर्जा सब लइके जाए खाए। हाँ। एतना बनाए है, का होए? का होए कुली? तब? दे ने आवा सब। हाँ, चला। रानो परोसी में दई ने आवा कुल। हाँ, रान परोसी के सबके दे दे। तू चला परोसा। चला। हमरे जिंदगी बेकार बा एन्हन के बीच में ना, बड़वार ही सब हमहिन के कहे, कहे तू तो बड़वार रहू, सहूर नाई सिखाऊ। इहाँ आउ रे, आइन कि नाई? उतारे के नाई छता पे से? उतारत है, उतरते नाई है। का करत है छता पे? वही बैठ के खात हइन, लवंडा देखत हइन। अरे मोरे माई रे, हमें तो नाई लागत आ कि इनका लइके रहे देवरे के पागल के गल हन। अबे रात की जब सोवे जइहीं, जब उ पगलइहीं, तब उ तो छोड़ के भागे। कैसे उनकर गाड़ी में हरदी लाग रही, उहो छूटी जाए। कुल लइके भाग जइहीं, राती को सो रहे, नहीं पता ही चले, कुल लइके भाग जइहीं गहना वहना कुल। पागल हउ का? हमका घपोचड़ समझे हउ का? हाँ, तो राती के देखत रहू ने। हमका ये चूतिया बैठी है, कोपर चाटइ, गहना उतरवा के पहिले ही रख लिए है हम। छुच्छई बाइन, कहाँ गहनवा पहिने हइन? उतरवा के धइलू भले की उ तो कहिए के धइले है, बियाह है का रहिन तबई के। पता न खाना उना बनावे के सहूर ओहुर बा कि नाई। हाँ, खाई लिहू। सबेरे तोहे पूड़ी बखीर खियइहीं। हम काहे खाई? हक काहे होई, पता न हाथ गोड़ धोए होई कि नाई। हाँ रे, हमहू की है शंका बाटे। अगर पछवारे पछवारे आए त नल ओहर बा त कैसे हथवा गोड़वा धोए सु? पता ओइसे भका भक मारे लग, छी छी, खाना नाई छुए लाए बा। ए दीदी, पता न हाथ गोड़ नाई धोए न, ओइसे निकाल लेहे होई, चप्पल उप्पल पहन के गए रही, घुसी होई, पूरा खाना बेकार होइ गया होई। हाँ, जाए दे, दई ना, खाए जिन। सबके अड़ोसी पड़ोसी के दई दे। हाँ, पड़ोसिनिये जौन झगड़ा करत हिन, दुगो बिंदु मम्मी कुल मिली के दई ना। और कन के खाए छुआ, ऐसे हाँ। बने हमसे खाए हम सब ताजा इतनी टाइम बनाई लेब ना, खिचड़ी ना लेब दुई कवर तब आऊ। हाँ। झंखई ऐसा है। चल। अउ अच्छा बिन करे घरे में के सिटकिनी नाई लागत। भले रात बिरात पगलात जइहीं दुनो जनी, मार झगड़ा होए त हम सब देखा जाए खोल के कि नाई। और का न, भले उ वाला दरवाजा नाई धूप बंद करे वाला। हाँ, चल। चला। निकली हमसे। इनकरे चक्कर में पागल हो जात जब आओ।